दोनों छोटकिन काव करत रहत हिन, पता ही नाहीं चलत है। ई ना मन कहत कि जल्दी से कुल काम बूत कइ लेई, 1 घंटा आराम करी, घामे सेती चली बैठ के। तो दोनों और जान कचवाई रहे हैं। कुछ कहिउ है दुलहिन? नाहीं, नाहीं सासू अम्मा, कुछ नाहीं कहे। सैया संगे नाहीं गुजरा बलमे आवारा निकली गे। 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 बलमे आवारा निसरि गे, बलमे आवारा निसरि गे। सैया संगे नाहीं गुजरा बलमे आवारा निसरि गे। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने हो पापा लुभाने, पापा लुभाने हो पापा लुभाने। नाहीं देखे घर अउ घराना बलमे आवारा निसरि गे। नाहीं देखे घर अउ घराना बलमे आवारा निसरि गे। नाहीं देखे घर अउ घराना बलमे आवारा निसरि गे। नाहीं देखे घर अउ घराना बलमे आवारा निसरि गे। ये बहिनी, दोनों जनी आए के यहीं बैठ जाओ आराम से, खनवा कब बने? का बताई जिज्जी, तू चाउर लइके यहीं बैठी रहू, तो हम हो ललका जिज्जी कहेन कि आओ चली जिज्जी के लगा से चौरा उठाए लाई। पूरा दइ दा जिज्जी, जाई हमरे सब जल्दी से ना डाल देई, होई जाए। अरे अगिया चलाए के आए है जिज्जी, धरे है पनिया खौलत बाटे। हाँ, हाँ जिज्जी, पनिया खौलत बाय, दा चौरा लइके जाई। देखत जायो, गील गील भात न बनाओ, जय दिन देखा तय दिन गील गील धई देत हो, जैसे लागे कि पानी इफराद होई गे बाटे दोनों जनी के। तो बड़की दुलहिन बनवत ही खाना पीना, तबे नीक रहत है। और तोहरे दोनों जनी तो पता न कैसे कैसे चुरै पकै के धई देत हो। अरे तो सासू अम्मा, हम ही जात हई चौरा बनाए देब ना। अरे अम्मा फोन करे हैं। हाँ अम्मा, हाँ, हाँ, का होत बा? का होई गे अम्मा? ज्यादा बीमार होई गे हऊ? कहाँ भर्ती हऊ, बतैबू कौने अस्पताले में? अच्छा, अच्छा अम्मा, अकबरपुर में हऊ। ठीक बा, हम सासू अम्मा से पूछ लेत हई। चली आइत है, 10 दिन तहार सेवा पानी कई देई के बा, आगे पीछे तोहरे। का होई गे बड़की जिज्जी? ए दुलहिन, का होई गे? खुल के बतइबू कुछु? ठीक बा अम्मा, ठीक बा, रखा, हम पूछत हई सासू अम्मा से। ए सासू अम्मा, हमरे अम्मा ना हार्ट के मरीज हईन, उहे उनके हडवा बहुत तेज होई गे बाटे सासू अम्मा, भर्ती हईन अकबरपुर में। चली जाइत, अगर कहतू तो 10 दिन सेवा पाती कई देइत। कहाँ उनके के बा, अबहिन भैया के बियाह नाई भवा, अब हमहिन तो हई उनके अकेले। अगर कहतू सासू अम्मा ना, तो जाइत 10 दिन अम्मा के तनी सेवा पानी कई देइत। में कौन पूछे वाली बात बाय बड़की दुलहिन? अरे हैबी दैबी में न जाबू त कहिया जाबू? जा, यहाँ दोनों दुलहिन हईन, संभाल लेइहें। 10 दिन के बात छोड़ा दुलहिन, 15-20 दिन खूब गाँव से सेवा पाती कई दुहू तबे आऊ। का करे के बाटे? हईन तो दोनों दुलहिन, कई लेइहें जवन हियाँ करे धरे का बा। हाँ, हाँ, बड़की जिज्जी जा, जा, हमरन दोनों कई लेबै यहाँ के कुल काम। बड़की जिज्जी जा, हमरे सबन अगर यहू मौका पे न करब, त कहिया करब बड़की जिज्जी? जा तू अम्मा के सेवा निधर के केहो। ठीक बाय सासू अम्मा। ए, टेंशन न लिहो दुलहिन, यहाँ कौनो बात रहे त हम फोन कई के जरूर बताइब। ठीक बाय सासू अम्मा, ठीक बा। ए दुलहिन, अब तो बड़की दुलहिन गइन बहिनी, अब 10-15 दिन अपने माई के सेवा कइ लें अच्छे से, आ जाए दे। चला दोनों जनी खनवा बनाए ल्या। इन्हें देख दिहो दिन कहाँ से कहाँ गए। हाँ ठीक बा सासू अम्मा। हाँ बहिनी लोग, हमार बड़की दुलहिन रहा थीन, हमें कौनो चीज के परवाह नाय रहतै। टाइम से टाइम खाना पानी बहरे भीतरी कुल देखत रहथिन। अब बड़की दुलहिन चली गइन बहिनी, अब इन्हन दोनों देखा कैसे कैसे घर के काम करत ही। इन्हन दोनों जंगर चोट्टिन हईन, जंगर चोट्टिन। जब कहा कि एक काम ढंग से करत होय। आई देखी बहिनी, नाहीं त का जनी उन्हन खाना पीना बनइहैं कि उपवासै न मारि डरिहैं हम्मै। देख ला ललका जिज्जी के, कहिन चला तो तू जलावा चुल्हिया, हम आवत हई। ए, हम तब से रोटी बनाएन, चना क साग बनाए, सब्जी बनाए और दाल चावल रखे हई। अबहिन वे अउते हई। छोटका हे, चारै दिन भा बहिनी जिज्जी का गए, हमार त कुल करम होइ जात बाटे। बहरवा गोरुअन बछरुअन देखै में, जान ले बहिनी एकदम से गोड़वा ओड़वा टूटि परत बाय टूटि। अरे बड़की जिज्जी रहत रहिन है, त बहरे के काम ही आपन सम्हारे रहत रहिन। उनके ना रहे से ना, ई बहुत काम देखात बा। बात तो सही कहत हऊ ललका जिज्जी। अहे देखत हऊ तो बहरे भीतरी, बहरे भीतरी नाचत नाचत पल्ले होइ जात बाय। का जनी कहिया अइहैं बड़की जिज्जी। ओ बहिन, दोनों जनी के चूल्हा नाई गरमान, 10 बजि गे। अब तक हमार बड़की पतोह होत ते कब ने हम खाना पीना खाइ लेहे होइत, लेकिन तोहरे दोनों जनी ने का जनी का सुबेरे से कमात रहत हो। तोहरे दोनों जनी से त एकदम हम उबियाइ गए हई, उबियाइ। आज चारै दिन भय बहिन बड़की दुलहिन का गए, हमार शरीर आधी होइ गए आधी चारै दिन में। बनावत है सासू अम्मा, आ चना क साग लाए रहू है, त बनावे में टाइम लागत है। आ चना क साग बनाए, सब्जी बनाए, रोटी बनाए, आ इहे दाल चावल 5 मिनट के काम और बाटे। 5 मिनट हम नाई जानित, हम ई जानित है कि जितना जल्दी से जल्दी होइ सके खाना बनाइ के दइ द्या। अन दोनों नानिन काव कमात रहथिन, का जनी काव इनके सबके होत रहत है इतना टाइम तक। कहा कि टाइम से खाना पानी दइ दिए ये सब। चलत हई दुआरे और जल्दी लइके आयु। ठीक बा सासू अम्मा, लावत हई। ए माई, माई। के है बहिनी? ये चंपा चमेली तोहरे सबहन बिट्टी? अरे आवा, आवा बहिनी, आवा। और बिटिया, ठीक ठाक रहू है? हाँ माई, ठीक ठाक रहे है। जान ला बिटिया ना, बहुत मोहान रहे, बहुत। कौन खराब होइ गए बा, बात करे के पाए ना है। ई का देखत हऊ ललका जिज्जी? ए जवन तू देखत हऊ छोटका, उहे तो हमहू देखत हई। ए बिटिया, दोनों जनी अकेले अकेले आए हऊ, लड़किवन का काहे ना लियाए के लायू है? ना ऐसा से हमार नाती नातिन, आ दोनों जनी छोड़ के चली आऊ। ए माई, उ का है ना कि बहिन स्कूल चलत बा, तो उन्हन के स्कूलवा बंद होए 3-4 दिन बाद, तो लियाए के अइहें तोहरे दमाद। हाँ माई, हमरे तो तीनों मिलन के स्कूल चलत बाय, तब वन कहे हैं कि तू जा, हम 2-3 दिन में ठंडी के छुट्टी होए तो लइके आइब लड़कन का। ए माई ना, अब पूरी ठंडी यहीं बिताए के जाब यहीं। अब 15 दिन के लड़कन के छुट्टी होए, अब यहीं रहब 20-25 दिन तक। हाँ माई, अब पूरी ठंडी यहीं बिताए के जाब यहीं। हाय राम, हाय माता जी, ई का देखत हई? पूरी ठंडी यहीं बिताए के जइहें दोनों जनी। अरे मरिहें, हमरन के जियरा के कलिकान मचाए देइहें, कलिकान। ई का सुनत हई भगवान? अरे पूरी ठंडी रहिहें ना कि चंपवा चमेलिया मरिहन हमरन दोनों के बरवा बीन लेइहें बरवा। बड़की जिज्जी नाय हई कि जिज्जिन इनके सबका संहार पावाथिन, हमरन के बस के नाय है इन दोनों जनी। ए माई, यैसे खड़ेन खड़ेन हाल चाल पूछबू? बैठे की एक बार नाय कहती हो कि चला बिटिया बैठा और चाय पानी करा। बताओ माई, दोनों भौजी काव करत हैं? काहे नाय कह दे तू कि पकौड़ी अकौड़ी बनाए के लावे मेर से मेर। हाँ, हाँ बिटिया, चला, चला, काहे ना बनइहें दोनों जनी। हम्मे तो बड़की भौजी का हाथे के नीक लागत है। अब बड़की भौजी से कहि दे माई, निकटे निकटे पकौड़ी बनवे। ए बिटिया, तहार बड़की भौजी ना हईन, उनका ते आज 5 दिन होइ गया नैहरे गए हईन। अरे तहार दोनों छोटकिन भौजी हईन ना, वह सब बनाए बनाए खियइहें। चला। ई का सुनती हऊ ललका जिज्जी, ई का सुनती हऊ? ए छोटका, जवन तू सुनती हऊ, उहे हमहू सुनत हई बहिनी। बतावा, एक महीना रहिहें और चार चार ठो लड़कियों हैं न दोनों जनी के, 4 दिन में आई जइहें बहिनी न, मरिहें अपने सबहन के जियरा के कचुम्मर निकार देइहैं यही ठंडी में। एक बात बताई छोटकिन, चल बैग वैग पैक करी, अपने सब नैहरे निकल लेई। हाँ जिज्जी, सही बात कहो। चला चला, यही लागे एक बैग उठाई, अब कहि देई कि हमरे नैहरे से फोन ही आए रहा है, हम जात हई 10 दिन ताई। कहत रहे बिटिया ना कि जल्दी जल्दी पकौड़िया खाए लेतू दोनों जनी और चलतू चनवा खेतवा में से चना खोटि लाइत। आज संझा के चना क साग बनवाए देइत, चना क जूरी बनवाए देइत, खाए लेत जातू। बहुत चना अपने में लाग बाय बिटिया, केहू खोटे वाला ना बा। अब का माई, 2 दिन का हमरे सबने आइत है, तो तहार चली चनवा खोटवाए देई, मटरिया खोटवाए देई, तहार गन्नवा छिलवाए देई, तहार कुल कमवे करवाए देई। चल दोनों भौजिन का, जा, 2 दिन का हमरे ने आए है घूमे टहरे ताई, तो बताई देबू कि चला बिटिया ई काम कराए ला, ऊ काम कराए ला। हाँ माई, 2 दिन ताई हमहू दोनों बहिन घूमे टहरे आए है, घूमे टहरे, काम करे ना आए है। पकौड़ी खाए के जात है हमरे दोनों जनी अपने सखी के लगे। तब तक ना दोनों भौजी के लियाए के जायो और साग वाग खोटवाए लो और लेके आए के बनवाए दो जूरी ऊरी। हाँ, सोचतो माई कि हमार बिटिया 2 दिन ताई आए हैं, घूम टहर ले गाँव देश में। ए बिटिया, हम कब कहे कि तोहरे सभे न घूमा टहरा? ठीक बाय, पकौड़ी खाए ला, जा, जा घूम टहरी आवा। अब बलाई लेत हई उनके दोनों जनी के, लियाई के चली जाब हम, जा दोनों जनी। ए दुलहिन, दुलहिन। काव है बूढ़ा, काव कहत हऊ? अरे काव कहत रहे है, कहत है कि चला 1 घंटा चनवा खेतवा में आ चनवा खोटाए लावा, लाई के आज जूरी ऊरी बनाई दा, थोड़ बहुत साग बनाई दा। हमार दोनों बिटिये आए हैं, बनाए बनाए खियाई दा नीक नीक। ए बूढ़ा, अब हियाँ तहार साग और जूरी बनवे ताई नाय हम बैठी है, जात है नैहरे। बूढ़ा, हमहू जात हई नैहरे, हियाँ तहार साग खोटे ताई बैठी रहबे, लियाए ला दोनों दीदिन का, और जा खोट लावा। दलिद्दरहा क बिटिया, केसे पूछ के दोनों जनी बैग निकारू है घरे में से? केसे पूछू है कि नैहरे जात हई? अबहिन 3 दिन नाय हमरे बिटियन के आए भय, और दोनों जनी निकर परो बैग उठाए उठाए। कहूँ ना जाए आवे के बाटे, चुपाई मार के बैग ले जाए के घर में धरा और चला हमरे साथे चना के खेते में, चना खोट के लावा, हमरे बिटियन का सहिना बनाए के खियावा, जूरी बनाए के खियावा, कहियो कुछ खियावा। 4 दिन ताइन हमार बिटिया आए हैं, तो दोनों जनी के बैग उठी गया। ओहो भौजी, ई किस अचानक दोनों जनी निकर परू बैग लाए लाए? ये 4 दिन हमरे दोनों बहिनी आए है। हाँ भौजी, किस दोनों जनी अचानक? किस का बताई बहिनी, हमरे अम्मा फोन किहिन है, कहिन कि हाथ जरि ग बाटे, बिटिया चली अउतू, 2-3 दिन खाना नाय बनाए पावत है, बनाए के खियाए देतू। त का करब, अब हमरे महतारी के हाथ जरा बाय त जाब ना। हमरे भौजी बलाइन है, कहिन कि बहिनी हो, हमरे लड़कन के छुट्टी भय बा, 4 दिन ताई जाब नैहरे, तनी अउतू घरा संभार देतू। हे ठीक बाय भौजी, आवत है। अरे, तोहनेन का नाय लागत बाय कि तोहरे घरे के रिश्तेदार आए बा? हो दोनों जनी के नाय जनात बा कि हमार बिटिया सब दिन रहे। अरे, 4 दिन ताई आए बा, तो दोनों जनी बैग उठाए उठाए सज परो। भलाई यही में बाय कि बैग धई दुहु कमरा में और जाए के नाय बा कहूँ। अच्छा तो बूढ़ा, तू सिधाई के फायदा उठावत हऊ, तहार बिटिया घूमे आवत हैं तो बड़ा नीक लागत बाय। हमरे सब नाय केहू के बिटिया बहिन है, हमरे सब के ना घूमे के मन कहत है? हाँ, बतावा बूढ़ा, हमरे सब नाय केहू के बिटिया बहिन है, हमरे सब के घूमे के मन कहत है, हमरे सब अपने नैहरे घूमे टहरे चाहित है, हमरे सब जात है 10 दिन बाद आइब जानू। तने तोहरे साथे सिधाई करा ना, उतने तू सर पे नाचत हू बूढ़ा। अपन बिटिया आए हैं तो बड़ा नीक लागत बाय। बिटिया नतीवन के नाय लइके आऊ, नतिनियन के नाय लइके आयु। आए जइहें बिहान तहार नतियो नतिनियन, लइके यहीं चुम्मू चाटू आराम से। हमरे सबके लड़कन का ना इतना भाव से पूछे होबू कि हमार नतीवे हमार नतिनियन कैसे हैं। का करे हमरे सबके लड़कन का पूछिहें जिज्जी, का करे? चला जिज्जी, इनके सबके मुँहे लागे लायक नाय बा। ई का माई, इहे तहार मलकई चलत है कि बिना तोहसे पूछे आछे तहार दोनों पतोहे निकर गईने अपने मन के नैहरे। अरे एक हमरे सभे हई, बिना अपने सास से पूछे परग नाय निकारे पाइत घरे में से। इसे मलकई करबू ना तो तहार बुढ़ापा ये सब पार न करिहें, एका जान लेहु। का करबू चंपा दीदी, ई माई कुल कमी है माई के। अरे मूड़े पे चढ़ाए के बैठाए हैं ना, बैठाए रहें, रोइहें अपने, का हमरे सबके लागत बा? का करी रे, तोहनन तो देखत है, यही तोहनन के अगुवे कैसे डांटत हई, मानी है एक्को जनी? निकर तो गई न लप्प धीना। अगर सच कही बिटिया ना, तो हमें गलतिया तोहरे न सबके बा, यही के नाते पतोहिए आज अपने मन के करे लागी। तोहरे सब ठंडी जब पड़े तो भागी अइबू नैहरे, गर्मी जब पड़े भागी अइबू, जब खूब बारिश होए भागी अइबू। जब तोहरे सब आपन ससुररिया छोड़ छोड़े आवत हो तो का पतोहिया ना देखत ब्या? ये नो देखत है ना। अगवा जब तोहरे सभे उहे करमवा करत हउ तो पिछवा उन्नो उहे करत है। कितना हम रोकब? तोहरे न सभे ठीक होतु, अपने घरे दुआरे परी रहतु ऐश आराम से। जब कभो आवश्यकता लागत, जरूरत लागत, तब अउतु। आज पतोहियनो के हिम्मत ना परत है। पतोहिए करत हैं न, ई कुल तोहरे न दोनों जनी के देख के करत हैं उन्हें। अच्छा, अब माई तू अपने पतोहिन का ना कहि के हमरे दोनों बहिन के गलती निकारत हउ। ए चमेलिया, चले आपन बैग ले चल, अब यहाँ ना रहे लायक बाटे, मायो बदल गईन देखत हउ। चंपा दीदी, हम तो पहले न कहत रहे कि माई बदल गए हैं, लेकिन तू नाय मानत रहू। आज देख लिहू अखिया से। हाँ, देख ले बहिनी, अब विश्वास होइ गए विश्वास कि माई कुल इल्जाम हमरे सबके ऊपर धरती हैं। अरे अब पतोहिए चली गईन तो का अब तोहरे दोनों जनी जाती हउ? चार दिन नाय सोचती हउ कि भौजइये नैहरे चली गईन तो महतरिया के बनाए खियाए देई? चार दिन रह जात जा, उन्हें आए गई हैं तो जाऊ। ए देखा माई, इहाँ बनवे खियावे ना आ है, हमरे सभे सुख करे आ रहे सुख। अरे घरे नाय कौनो सुख मिलत बा, तो का करे के हियाँ रुकब हमरे सब? हाँ दीदी, सही कहत हउ, हियाँ हमरे सब बनवे खियावे ना आ है। चला दीदी, आपन आपन घर देखी जाए, यहीं बनवे खाए माई। बिटिया, ऐसन न करत जा, अब पतोहिए डोल गईन तो तोहरे दोनों जनी डोल जाती हउ। बलाए ला पतोहियन का, बलाए ला। सबके ऊपर भरोसा ना करो कि हमरे सब बनाए के खियाइब। हाँ, हमरे सबके ऊपर भरोसा ना किहो। आज पता चला बहिनी कि बिटिया या पतोही में कितना फर्क होत है। न सब बिटिया बिटिया करत है बहिनी न, बिटिया कुछ नाय है न कुछ। अरे जौनी दिन तहार पतोह न रहे न, वही दिन बिटियो न साथ देइहैं बहिनी। देख लइहे हमरे साथे बीतत बाय।